यार, मुखिया भाई पता नहीं कहाँ है, जाई देखी, शायद घरा होइबे करे। देखी तो फिर चले टहरी आओ जी कहूँ। मुकेश, ओ मुकेश भाई, कहाँ हो? का बात हो? अरे यार, हम तुका गोहराव रहे, हम तुझे चल को टहरी आवा जाए यार आज। कहाँ टहरी आवा जाए यार? इधर टहरी आवा जाए यार। यहाँ? यार। यहाँ? कहाँ चली हो यार? इधर ही चला जाए यार। इधर? इधर। रुपया पे है? हाँ यार, रखे तो हैं 150 रुपया। कम से कम 300-400 रुपया तो होए के चाहिए। ना यार, 300-400 नहीं है यार। कै रुपया रखे हो? 150 रुपया। ला रुपया देउ। ला रुपया देउ। अगर कै रुपया देखी, 300-400 रुपया हो जाए। अरे। अरे यार, अभी तो 150 रुपया भवा है खाली। अरे यार, 50 रुपया और रखे। होइगा? अभी थोड़ा, अब 300 भवा है। यार, या लियो यार, 50 और रखे ना, अब नाहीं है यार। एक बार गिनने से नहीं दे सके रहे यार, बेर बेर रुपया देत हो। यूपी के लड़का हो, होशियार नहीं से तुम भी जाने हो। यूपी का लड़का हो। और नहीं तो का, कतरा होइगा? 300। हाँ, 350। 70 रुपया होइगा। जा साइकिल लेके तू आओ। ना, साइकिल तू अपन लेके। ना, हम ना लेके। ये सब काम वाला साइकिल अब आ रुपया ना, हम, रुपया साइकिल लगा दो, साइकिल लेके, साइकिल तू लेके आओ, जाओ। साइकिल तू लेके आओ। नहीं, नहीं, साइकिल तू लेके आओ। हम ना जीवा है। अब रहा इधर, रुपया रख लो अपना, बंद जावा जी। नहीं, अल्ली आई थे। जाओ लेके आओ। तो चलाओ साइकिल। यार, अब हम साइकिल ना चलाओ, हम लेके आए हैं, अब तू चला। तब हम साइकिल हम ना चले। तो हम वो ना चले भाई। तो ना चला, तुम लौट जाओ। नहीं, चलो बैठो। हाँ, तो चलो। कबो गलती से, गलती से लइहा ना पड़े राजा जी, एगो घरे लगावा दीना एसी राजा जी। ए, रुक, रुक, रुक। अब का होइगा? अरे, लौट लो, साइकिल घुमाओ, साइकिल घुमाओ, साइकिल। ठीक है। साइकिल घुमाइयो तो बताई, पहले घुमाइयो। काहे घुमाई, पहले बताओ। अरे यार, अभी बिल्ली तुरंत रास्ता काट गई, बिल्ली के हित दे। अरे यार, तू यार पुराने जमाने में यार हो अभी यार। अरे यार, तुरंत बिल्ली रास्ता काट गई, ऊपर जाओ ना, लोग चलो। यार, साइकिल ही बैठो चुप है। दिक्कत हो जी, कुछ ना कुछ दिक्कत हो, रास्ता काट गई बिल्ली। दिक्कत कुछ ना, बैठो ये, चलो। बैठ। अब हम ना बैठबे, हम जइबे ना आगे। इधर आ गया। हाँ। ले जी, हाँ, बैठ, चुप बैठ। हम, तू जिम्मेदार है, हम जानी ना। हाँ, चलो, हम जिम्मेदार, बैठ। चलो। आवा मछरी बनावा तानी खाला राजा। आवा मछरी बनावा तानी। ए, रुक, रुक। अब का होई? रुको तो बताइए, देखो लाही कितना बढ़िया है, कितना बढ़िया लोकेशन है यार, फिर सेल्फी लिया जाए। जाओ यार, बिलाए नहीं, तू ये सेल्फी ले आया, ये कैसे टहरा अरे यार, सेल्फी ले जाके हम दिखावा जी, तोका पता है कुछ रखे हो? रखे हैं, लेकिन तू अपने से खींचो। नहीं, तू अपन दे, हमें, ना, अब अपन ना देबे। बे, आप देओ अपन। ले जाओ, खींच, जल्दी खींच के आओ। लाही बहुत बढ़िया है, लाही जी खींचा रहे हैं यार, बढ़िया। ये ठीक ना, जाओ उधर खींच, उधर खींच, उधर खींच। अरे यार, सथवा खींचा जी। अच्छा। आँखें मूंद के खींचा, बहुत मस्त लागत है। चलो ठीक है। खींच गा? आँखें खोलो। यार, मोबाइलिया यार। अरे, हम तुही से मोबाइलिया? लेबै। बोल, लइगा, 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 लइगा। पकड़, पकड़, पकड़। तू जाओ, तू जाओ, पकड़ लो यार। तोहार मोबाइल है, तू जाओ, ठीक है, हम नहीं भाई ना। तू जाओ। यार, साइकिल अबले भाग जाओ, जल्दी पकड़ लो, चलो पकड़ लो यार। तो यार, ले जाए दो यार। कुछ मोबाइल लेके का करी, चार्जर आ तो हमरे ठीक है। अरे, बड़े चार्जर रख, और नहीं तो कहीं ऊपर लड़का हुए, वैसे जाने आ, चार्जर हम ही रखे हैं। तो अब अच्छे से आप लोग चलो, आप देखो बिल्ली रास्ता काट के, अब सुकून है कि मोबाइल हेराए के, अब चलो ना आगे। ना, अभी जइबे हम। अब फिर ये, फिर कुछ आगे कुछ घटना होई पक्का है। हाँ, वो हुआ होटल तक के जाब। होटल जी हो? तू जाने हो? हाँ, बैठो। हम जाए ना हैं। अब जो साइकिल तू चली हो। ना, तू चलाओ। ना, तू चलाओ। साइकिल ना चलेबे, साइकिल तू चलाई हो। यही तो सब घटना हुआ था, तू चलाओ, अब कुछ ना हुआ। हम ना चलेबे, साइकिल तू चलाओ। चलो, ठीक है, बैठो। मछरी बनावा तानी खाला राजा। आवा मछरी बनावा तानी। देख, देख, देख। उठाओ यार। अरे यार, कहाँ पकड़ के उठाई? अब उठाओ, जब हाथ टूट गया। मुट्ठी में कहाँ है? कहाँ ना, उठाओ यार। अरे यार, दियो। का होई का? का होई का? तुझसे कही था कि बिल्ली रास्ता काट के जाओ ना, के जाओ ना, लेकिन तो बात ना मानता। यार, तू फिर यार, मैं कुछ बांध लियो, अंगोछा बांध लियो। बांध के लिए हाथ को, हाथ तोड़ के तुमको बांधे के बताओ तो। अब हम आगे जीबे ना, अब हम तुझसे कही था बिल्ली रास्ता काट के आगे जाओ ना, हाथ हमार टूट के, अब आगे हम जा ना सके। चुप्पे बैठो इधर। पुराने रीत रिवाज में पड़े हैं, बिल्ली रास्ता काट रही थी। चलो अभी मत के जहाँ तक कहना चाहिए। बता, बता, बिल्ली रास्ता काट दी थी, ना जाइबा। रुक, रुक, रुक। कैसे कही था कि ना जा आगे बिल्ली काट के, तो मानत ना रहे हाली। अरे, तू साइकिलिया तो उठैया। हम कैसे उठाए? हमारा हाथ टूट है, तू ही उठाओ। अरे, हमरो तो एक ठो टूट गया। सब चौपट के दिया। ये लो, हाथ गोड़ सब टूट है। ये हमरो बचा। उठाओ यार। पकड़ो, अब उठा, मरा सब रहा है। पकड़ो। अब नहीं जीबे। अब कहीं ता लौट चलो, बात नहीं मानते हैं हाले, चलो। अब हम साइकिल ना चलाए पइबे, हाँ। तो घुमाओ साइकिल, घुमाओ। हम घुमाए ना पइबे। बैठी। बैठो ना, पैदल चलो, हम नहीं चलाए पइबे। चलो। तू दारी। कहीं ता कि लौट चलो, लौट चलो, बात नहीं मानते हैं हाले। हाँ। अब मजा आ रही हो? अब ना अइबे। बिल्ली रास्ता काट जाए तो माना करो बात का, तो बात नहीं मानते हैं हाले। मारो। अरे चलिए तो बैठा ले चलो। अब हम न जीबे। हाँ, अब साइकिल लेके जाओ तो साइकिल तो छोड़ दे बैठे, जाओ हम जाए तो पैदल चले जाए। अरे भैया, ये काम ना करो यार।